अबे गड़िया लइ जाए तो 20,000 चालान करे है ना? हाँ। तो आए हम थनवे छोड़वाई देब, 30,000 लागे बस, हमका दइ दिया, छोड़वाई देब। 20,000 के चालान भा, 30,000 काहे आपका देखो है? अरे तो हम थाने छोड़वाई देब ना। का भा बे? आते वकील साहब, आगे चेकिंग लागी है। अरे तो का भा चेकिंग लागा है यार? अरे वकील साहब, ना हम हेलमेट लगाए, ना हमरे लगे लाइसेंस है, ना हमरे गाड़ी के कागज है, कौने उठब ले चली आपे गाड़ी हुआँ। मतलब यार वकील साथ हैं तब तू डेराता है? हत का तू आप रहिए त पकड़िए ना का हमका? कुछ न करिए, हम ही ना। बतावा ता, चेकिंग लगाए हैं यार, रोकइए जिम्मेदारी हमारे अटे। चला ठीक है वकील साहब, हम आपके कहे गाड़ी ले चलते ही। ले चला यार, कुछ न कहिए। नमस्कार साहेब। नमस्कार। चलो गाड़ी का पेपर निकालो। साहेब ना बा। नहीं है? हेलमेट काहे ना लगाया है? हेलमेट ना बा। ये बताओ, जब तुम्हारे पास हेलमेट नहीं है, गाड़ी का पेपर नहीं है, तो गाड़ी क्यों चला रहे हो? क्यों चला रहे हो, हाँ? साहेब, वकील साहेब के कहने से। कौन से वकील? साहेब, ये बातें। तुम हो वकील? ना साहेब, असल में बात का है, इनका हम कहत रहे एक हेलमेट लगाए ले, गाड़ी कागज ना है तो गाड़ी कागज बनवाए ले। यार, सब नियम कानून से चला जात है, ऐसे थोड़ी बताओ तो वकील है तो हमका फंसाए देबे यार। पहले नीचे कर। का यार, बड़ा बेकार है, गाड़ी मतलब चढ़ा, लाइसेंस ना बनवा सकते? वकील साहब, आपत काहे चला जो ना कोनो दिक्कत ना होए। दे दे साहब, हमका अब झूठे फंसावत है ये। फालतू की मत बोल, बता दे रहे हैं तुम्हें। हम कहाँ कहे यार? नाम बताओ अपना। प्रेम। प्रेम। गाड़ी नंबर बताओ हवलदार। UP 72 CB और अगली। 6330। जी। का लखा था, चालान होबे करे। गाड़ी का पेपर नहीं है तुम्हारे पास? नहीं साहेब। हेलमेट नहीं है, DL नहीं बा। साहब, जूतो तो ना पहने हैं। अच्छा, लाइसेंस भी नहीं है, जूता भी नहीं है, प्रदूषण बा साहेब, उ तो है, अब एक साल ना भा गड़िया निकरे ना। हाँ, तो एक साल नहीं हुआ तो यार कागज क्यों नहीं लेके चलते हो? साहब, घर में रखा बा सब ना। चुप! पहली बात, ऊंची आवाज में बात मत कर, बता दे रहे हैं तुम्हें। अरे, रखे है तो लइके चले के चाही ना। वकील साहब कुछ करें, ले दे के कर दें। कुल मिला के 20,400 का चालान बन रहा है तुम्हारा। का बा, भरबे का? अरे वकील साहब, आप जौन करे को करे, नहीं हमरे भाई हमका मार ही देंगे। क्या करेंगे? एक काम करो साहब, भरा तो भरा, नहीं गाड़ी लेके जाए, और का बताई? गाड़ी सीज होगी भाई। अरे नहीं वकील साहब, इस तरह ना कराओ, नहीं हमरे भाई करे गाड़ी आई। अरे अब लइ जाए दे यार, तोका बताओ देबे दिमाग हम। साइन कर। साइन कर दे। हम ना करब। अच्छा करता ही साहब, साहब कह दे। चल साइन कर इधर। साहब ले बड़े हाथ एक दाहिने। अबे साले मैं बताऊं? साहब का एक कलम ना पकड़े, चिलम पकड़े। ये साला गजेड़ी भी है। रुको। अरे। नशा का अलग से फाइन। नशा पहले। ना, ना साहेब, मतलब चिलम बनावत है, बनावत है माटी के। हाँ, वो वाली। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। चलिए ठीक है, फिर साइन कीजिए। ठीक है, गाड़ी ले चलो हवलदार थाने। साहब छोड़ दें। तब कैसे छोड़ दें? फर्जी चला रहे हो गाड़ी? नहीं साहब, सब बा पर घरे बा। हाँ, घर पे है तो वहीं पे रखे रहो तिजोरी के अंदर, ठीक है? गजब फंसाएन वकील साहब, अब के भरे 20,000 चालान? यहीं साइड में लगा दो। अबे हमरे पास एक दिमाग आया, आगे चल बताई दो, हियाँ आ पहले। ये रुका। अबे गड़िया लइ जाए तो 20,000 चालान करे है ना? हाँ। तो आए हम थनवे छोड़वाई देब, 30,000 लागे बस, हमका दइ दिया, छोड़वाई देब। 20,000 के चालान भा, 30,000 काहे आपका देखो है? अरे तो हम थाने छोड़वाई देब ना। अरे वकील साहब, यहीं छोड़वाई लेना, का मतलब है थाने चले का? ना जानता, अगर घरे गाड़ी न पहुँची तो बड़कर भकरा हमरे हूल ही डइए हमका। अबे यार भाई, का साहेब मुँहे लागी बेकार है, समझे ना? क्या बात कर रहे हो तुम लोग, हैं? कुछ ना साहेब। हाँ, तो चलो यहाँ से निकलो। चला। गड़िया कहाँ खड़ी के है, देखात नाहीं ना। अरे हे प्रेमवा, हियाँ आओ। का बाटे भैकरा? गड़िया लग रहा, कहाँ खड़ी के है, देखात ना है। बाजार जाए के है, हमका देर होत क्या है। कहते भैकरा। का कहता है? गड़िया तो आप सीज होई है। अरे यार, हमार मोबिल ओबिल सब रन के सीज होई रे। अरे वो वाली सीज नहीं। तो? पुलिस पकड़ के चालान कर दीस। पुलिस पकड़ के चालान कर दीस? हमरे बियाह के गाड़ी, मतलब, अबे तू पुलिस को दे दिया, हाँ? अच्छा, ये बताओ, तोरे अखिया मोतियाबिंद भरान जौन देखान नहीं, चेकिंग लाग गया है? नहीं भाई के, भैया देखे हैं हम, वकील साहब रहे नहीं, नहीं जौन कहें चला कुछ ना होए, हम आई ना। हम कुछ ना जानित, ठीक है ना? ओका तू जा छोड़ाए के लेके आओ, चाहे 20,000 लागे, चाहे 10,000, जितना मन करे। ना घर में रहा नहीं देब तोका, इहो जान ले। भैया उतना पैसो ना बाबे, तो हम पढ़ते लिखते कहाँ ले जाए छोड़ा के ले आऊ? तो हम कहाँ रखे जौन दी तोका ले जा छोड़ावे? भौजी से मांग ले। मांगबे तो भाई जेल जाइए, उनका बताओ दिन के गाड़ी पकड़ी है, ना बा तोका सही कह देंगे। कहते यार भाई, कर पैसे के जुगाड़ के छोड़ा ले, आज के बाद इस तरह गलती ना हुई। हम ना जानी, जा कमा, ठीक है ना, ओकरे बाद ओकर कमा के छोड़ाओ, जा भागा, भागा, 2 दिन के अंदर ओकर लेके आवा, हम साइकिल चला देते बाजार।